अम्मा, पालागी। जिया नीके रहा भइया, भगवान बनाए रहे तुहें। और कहा भइया, का हाल चाल बा? चला बैठा, कुछ पानी धानी पिया और सुनाओ भइया, हमरे बिटिया का हाल चाल बा? बिटियो के नाव ले लियो अम्मा, नहीं तो खोपड़ी सनक जाई। कौनो ढंग ओकरे अंदर नाई बा, ना चले के ढंग बा, ना बैठे के ढंग बा, ना उठे के ढंग बा, ना कुछ बनावे के ढंग बा, ना बातचीत करे के ढंग बा। एक बेकार बा एकदम, कौनो ढंग गुण नाई बा तोहरी बिटिया के। ओकर चर्चा हमसे ना करो, जौन हमार हाल चाल पूछे के हो तो पूछ ही लियो, ओकरे बारे में हमसे बात ना करो। हाँ भइया, सही कहत हो, तबे तो ओका ढंग के लड़िका नाई मिला, नाई तो हमें ऐसे सुने के पड़त आज। का ई तोहार का कहे के मतलब बा अम्मा? हम ढंग के लड़िका नाई है? हम लंबा चौड़ा गोरहर, बात व्यवहार ठीक बा, नौकरी चाकरी बा, पैसा कमात बाटी, सामाजिक बाटी, कौन कमी बा हमरे में? वो तो सब ठीक बा भइया, लेकिन ई तोहार जवनिया बहुत तेज बा, एका हमहू जानित है। मने तोहरे बिटिया से हमार जवनिया तेज बा? अरे तोहार बिटिया यस बोलत है कि जो मरा मुर्दा रहे ना, उहो उठ के भाग जाए। का जिज्जी, दामाद बाबू कब आई गए? अरे अबहिन के आई न, देखत हियो, हमार बिटिया के बुराई किहे बाटिन। का हुआ भइया, हमार बिटिया काउ किहे बा? काहे इतना लाल पियर भए बाटे? तहार बिटिया हमार जियब दुश्वार किहे बा, और तोने सब जनी कहत बाटू कि तहार बिटिया बड़ी नीक बा। अरे वो हम ही जानित है कैसे हम बाटी। कुछ पानी धानी दिए के हो तो दे दियो, और हमार चरित्र चित्रण जौन करती बाटी उ छोड़ दियो, और हम नहीं तो अपन रास्ता नापी। अरे बियाह कइके हम पछतात बाटी, अगर बियाह ना किहे होइत ना तो आज हमारी जिंदगी न भय होत, नर्क बन गए बा नर्क, हमार जिंदगी नर्क बा। न दान मिला न दहेज मिला, और ऊपर से ऐसन नागिन बिटिया मिली बा तोहार। खबरदार दामाद बाबू, बोले भर ना, बहुत बोल लिहो। अब ऐसे ज्यादा बोल देबो तो हमसे बुरा के होई नहीं तोहार, इहो बात जान लिहो। तोहार महतारी नागिन ही नागिन, हमार बिटिया के भूज खात बाटी, हम नहीं जानत बाटी का? सवेरे 4 बजे उठ के हमार बिटिया झाड़ू करे, पोछा करे, खाना बनावे, तोरे परिवार भर के पिलावे, और का चाही? और का चाही? कितना काम करे हमार बिटिया। बिटिया दिहे है, नौकर नाई, ई ना जाने। जीजी, ऐस ना बोलो, दामाद हुआ, थोड़ा इज्जत पानी दे के चाहिए इनहू के। रहे दो जीजी, जौन करता है नन्ही लोग करे, काहे हमें लोग अपन बेइज्जती करवाई? नाई दखिना, सुनत सुनत हमार जेरा उबियाई गे बा, अब हम नाई सुन पाई। इनके लोग बहुत परेशान कइके रखती। 6 महीना हमरे नाकी में दम होई गे बा। हमार बिटिया के बुराई सुनत सुनत हम उबियाई गेन, आज हमरे दुआरे चढ़ के आइन और हमके देवे। और ज्यादा परेशान करिहे ना, दहेज प्रथा केस कर दियो। आ इनके लोगन के देखो कौन कौन गति, बन्हवाए दे, बन्हवाए के जेल में डरवाए दे, घरा भरे के। रसरी नाई आटी, इनके माई के तो उल्टा टंग माई। हे अम्मा, बहुत इज्जत से, बहुत सम्मान से तूसे बात करत बाटी, अब तू ज्यादा बोलती बाटी। हम एका करती नाई आए रहन, हम हाल चाल लेवे आए रहन। अब आज के बाद तोरे दुआरी अब झांकब नाई, झांकब नाई। तू कौ जानती बाटी? तोहार बिटिया हमरे नाकी में दम कई दिए बा। हम झेलत बाटी और कुछ नहीं, हम झेल झेल कलहरत हई। अघाई गए, 6 महीना हमार नरक होई गई बा जिंदगी। अरे हे दामाद बाबू, अपन वाला काहे नहीं कहत बाटे? चुपचाप खड़ी बाटी तो का जानत बाटे, तो कुछ भी बोल लेबो। अरे तोहार गोड़वा पूजे है, मुड़वा नाई। और जवन गति करब ना, भुलाई जाबो जिंदगी में ना, हमरे बेटी के दोषी बनैबो। जब से हमार बिटिया गए बा, सुकून के जिंदगी तोरे घरे नाई काटे बा, झेली जाती बा हमार बिटिया। ए जीजी, चुप हो जाओ, चुप हो जाओ, बड़ी बेइज्जती हुई है, व्यापार आरी पड़ोस के लोग जान जाइए, बड़ी बेइज्जती हुई जीजी, चुप हो जाओ जीजी, चुप हो जाओ। ठीक बा दामाद बाबू, हम तोरे ऊपर केस कइ दियब, और नाई तो जौने राही आ हो, वही राही इज्जत से चला जाओ, नाई तो हर हुलमत उतार डारब, कौनो लायक तू रह नाई जाबो, और दोबारा हमरे दुआरी देखा न पड़ो। अगर हमरे बिटिया के बेइज्जती करे के होई तो हमरे दुआरी पायो ना, और तोहार तो हम गति कर डारब, तोहरे माई दादा सबकर। इतना आसान समझे बाटे का? मुरई गाजर नाई होई कि मुरई गाजर होई। अम्मा बहुत कुछ कह डारती बाटी, अब हमार सहन शक्ति से पानी ऊपर जात बा, बहुत सहत हई। अब जान ले हमरे सिर के ऊपर पानी जात बा। और जब तू ही ऐसे हो तो तोहार बिटियवा काहे नहीं अस रहे? ओमा बिटियो के तोरे दोष नाई बा, तू ही वैसे हो। का जानी कैसे तोरे घरा वाले तुहे झेलत आइन, तो तोहार बिटियवा तो वैसे रही। अरे ओका हम लोग झेलत बाटी, अघाई जात बाटी। रही बात केस के, तो तोहार बिटियवा के हम खुदे छोड़ दियब, हम नाई राखब। ठीक बा, छोड़ के देखे दहिजरू नाती। अरे तोहार तो गति कर डारब हम, तू छोड़ के देखो। अरे तुहे पानी धानी नाई, अरे तुहे तो चार चूल्ही क आग देब, और तोहार दाई दादा माई आई हैं तो देखो उनका कौन गति करी था हम। तू का जानत बाटे हो? और देखो तोरे घरा भरे के नपवाई दियब हम बहुत जल्दी। तू चिंता ना करो, तू जाओ अब यहाँ से। अब नाहीं तो हमार मूड खराब होइ जाई ना, बहुत कुछ होइ जाई। अब तोरे ऊपर दहेज प्रथा केस करीत है, तू चिंता ना करो। हमार बिटिया लाइके हमरे हवाले करो और तोहरे लोगन का हम अघवाइत है, पेट भर देब तोहरे लोगन का हम। अरे अम्मा, हम नाहीं जानत रहन तू कितनी बदजातिया हऊ। अरे तू तो बड़ी लड़ाका हऊ दादा, एक्को गाँव केहू घर छोड़े हऊ। बाप रे, बड़ी बदजातिया हऊ। जब तू ही ऐसा हऊ तो तोहार बिटिया तो भैया राम राम, तुहसे हाथ जोड़ के नमस्कार बा। ऐसन परिवार में हमार बियाह बा कि हम अघाई गएन, हमार पेट भरि गवा, अब जात बाटी। अघाई गएन, अघाई गएन, बहुत अघाई गएन। अरे जीव भरि के अघाई गए हई हम। अरे अब तू चला जाओ, अब नाई बहुत अनर्थ होइ जाई। और ऐसा अनर्थ होई कि दोबारा हम भुलाई जाब कि तू हमार कहियो जिंदगी में दामाद रहे हो। और हमार बिटिया लाइके हमरे घरे करो और हमार तोहार रिश्ता नाता खतम। ठीक बा, ठीक बा, हम जात हई, जात हई, अब कब्बो नाई आई। का जीजी, काहे इतना रिसही परि गयू? बताओ, ई दामाद रहीन, इतना बेइज्जती कई दिहू दुआरे पे अपने लाइके, एस मेर कई जात है? देश दुनिया काव कही, आखिर बिटियो के बियाह भय बा, तो वहीं हमें पठवे के परी ना कि अपने घरे राख मिले बिटिया। इतना गुस्सा होए के चाही? अरे तू नाई जानती बाटिउ, हमरे इतना गुस्सा लाग बा ना, इतना गुस्सा लाग बा कि हमरे ही दुआरे पे चढ़ के आए हैं और हमरे ही बिटिया के हमही से बुराई करत बाटी। अरे इनका महतारी मिल जाए ना, उनका चीर फाड़ डारब हम। वह काव जानती बाटी, हमरे बिटिया के इतना सतावत ही तो हम खुश हई? अरे हम बहुत दुखी हई, बहुत परेशान हई, तू नाई समझत हियो। समझत हई जीजी, समझत हई, लेकिन शांत दिमाग से घर परिवार होए, चलावे के परी ना, रिश्ता नाता होए, जौन होई जात है तौन एक दाई दोबारा नाई फिर बनत बिगड़त। जौन बिगड़ जाई तो बिगड़ जाई, दोबारा नाई जुड़ी। एह लिए जौन बा थोड़ा शांति मन से और रिश्ता चले दियो। नाई, नाई, अब उन्हें सुकून का रोटी तो हम नाई तूरे देब। तू हमें समझत ही नाई बाटी वहीं, उन्हें हम सुकून का रोटी नाई तूरे देब। हमार एक्के बिटिया बा, उ जरती बा। हमन सुकून का रोटी उनका नाई परिवार भर का तूरे देब। एका तो नाई अब होइ पाई, अब कुछ न कई के हम तबे छोड़ब। परिवारवा भरे का अघवाए देब, और जब तक घुटना टेक के माफी नाई मंगिहे, तब तक उनका पिंड हम छोड़े वाली नाई है। जानत नाई बाटिन कि मोटका के बिटिया होए, उनका हम छट्ठी के दूध याद करवाई। चलते अपन भाई बोलाई, करवाई FIR उनके नाव से, करब दहेज प्रथा का केस। अरे जीजी, का ई कुल सोचत बाटिउ? बहुत होइ जाई, बहुत अनर्थ होइ जाई। तू समझत नहीं, गाँव गड़ी सब थूके जीजी। अरे शांत हो जाओ जीजी, शांत हो जाओ। काहे इतना गुस्सा में दौड़त हो? अरे शांत हो जाओ जीजी, शांत हो जाओ। अच्छा चलो पहले कुछ खाओ पियो, रुको पानी लाई, खाओ पियो, ओकरे बाद शांति मन से जौन कुछ करे के होई बाद में देखा जाई। अब शांत हो जाओ जीजी। अरे बाप रे बाप, यस हमरे बिटिया को गति किहे हैं ना, ऊपर से हमरे ही दुआरी पाई के हमही से हमरे बिटिया के बेइज्जती करता है, हमरे ही बिटिया के बुराई हमही से करता है। वो का समझी रहे रहेन, वो माई के अपने पूत हैं। अरे उनके हम घरा भरे के हुरमत उतार देब। हम मोटका होई मोटका, हम एस्ते से नाई है, हम इतना आसानी से नाई छोड़ब। अरे उन्हें हम गाँव गढ़ी देश दुनिया में मुँह देखावे लायक नाई राखब। वही का जानत बाटिन, हमरे बिटिया के आँच भराई जाए, देखो कौन गति करीत है। हेलो, हेलो भैया, ठीक है हो? हाल चाल सब ठीक बा? हाँ बच्ची, हम ठीक ठाक बाटी, तू आपन सुनाओ, सब ठीक बा? भैया, हम कहत रहन, बिटिया के बहुत दुख दिया है ना, आज दामाद आए हैं, बड़ी शिकायत किहिन हमसे, हमसे बर्दाश्त से बाहर बा। काव करी, उनके FIR कई दी उनके नाव पे, दहेज प्रथा केस कई दी का? काव कहत बाटे? नहीं बच्ची, समझाए बुझाए के शांति रखो, ई कुल किए कोनो फायदा नाई बा। दोबारा तो बिटिया कहूँ न कहूँ पठवे के परी ना। ए लिए समाज और देश दुनिया के नाते संतोष करो, बिटिया के समझाओ, उन्हों लोग के समझाओ, ई कुल करब उचित नाई बा। ठीक बा भैया, अब तोहरे बात मानत हई, लेकिन अब दोबारा अगर करिहे तो कुछ न कुछ तो करे के पड़ी। का करी, हमरो जियरा जरत बा, परेशानी बा उ, यही नाते कहत रहन। ठीक बा, तब ऐसे कुछ नाई होई। ठीक बा, रखत बाटी। ठीक बा भैया, नमस्ते। नमस्कार भैया बाबू, अगर ई हमार वीडियो आप लोग का अच्छा लागत होई तो हमरे चैनल के लाइक किहो, शेयर किहो, सब्सक्राइब किहो और आपन आशीर्वाद हमेशा बनाए रखियो और हमरे वीडियो के बहुत ज़्यादा सपोर्ट किहो और देखियो, हमें बहुत आगे बढ़ायो। धन्यवाद।